देखो सारे कहिया चार दिन ना आए लिस्पिट के पेड़ देखे तो मारिन ओका तूरिन डारिन। और उतना तो छोड़ो, हिंदे ट्रैक्टर ट्राली निपकावत है, मारिन ही रस्ता बनाए है। यही खत्ते हम कांटा लगाए दिहन सारे कहिया, वह टार टार के हमें लगत है आवत जात है। मिल जाए एक एक जन का तो इनका नानी महतारी यक कइ दी हम। का बा बिल्लू भाई? अरे यार, देखो लिस्पिट के पेड़ लायन हा, 12 रुपया पेड़ लगायन हा, मारिन ओकर फुनगिए तूर खतम कइ दीन, छगड़ी से खवाए लीन, हमें लागत है। और रस्ता तो लाग है हो। पता नाहीं चलत है के हुए ना, नहीं उनके ओलार मुँह मूद दी। नाहीं तो ई कौन बात भा भाई, जब तू रस्ता में यहाँ कांटा रखे बाटो तब्बो सब आवत जात हैं। वही चीज यहाँ हमरे जमीनिया बिना पूछे हमसे ट्रैक्टर ट्राली सभे निपकावत है। नाहीं, नाहीं, ई तो गलत बात है भाई। हमरे रस्ता में के, हमरे जमीनी में के ले जाते तो मार दी, हाथ गोड़ टूट जात। अब पता चली जाए तो बताएन तो वही कर्मवा करब उनका। चिरौजिया हुए सार आवत जात है, केहू के बताई ना है हम। अच्छा, तब्बे तो कही ऐसा ट्रैक्टरवा लेके इधरिया से कहाँ आवत है और तुरंत वहीं से मुड़ ले जात है। चिरौजिया रोजे ऐसे कहीं आवत जात है, रस्ता लगा है, काव कहत रहा कि अब की चुनौवा जीते दियो, ओकरे का का कहिया, कह रहा इसी पर खड़ंजा लगवाई देबे, रस्ता पटवाई देबे इनके जमीनिया में। अरे तो उन्हें पटक के ही उनका हम समाधि बनाई देबे, जो वो खड़ंजा लगवाई दीन तो। अब भैया यही कुल बतवात रहा, कह रहा कि हम तो खड़ंजा इसी लगवाई देबे, इसी रस्ता है 10 कड़ी का, ऐसे चिल्लात रहा। उनका बाप जमीनिया दे के गए रहा, रस्तवा पूछे उनसे तो बुलाओ नहीं लागे। अब एका कुल भैया हम ना आए थे यार, बाबू एक ठो काम से तोहरे लगे आए रहे यार। कौन काम हो? भैया जान लो बहुत इमरजेंसी है भाई, का बताई। तो इमरजेंसी है यार, तब हॉस्पिटल जाओ, हियाँ का करत हो? अरे यार हॉस्पिटल में हियाँ जाए बाटे हमें। अच्छा। जैसे हमरे बाबा का इतना ज्यादा तबीयत खराब है भाई कि उनके पेटवा में ट्यूमर होइ गवा है। अरे यार, तो पहले बतावे के चाही तुहैं। अब उ जौन ट्यूमरवा है, उ पाके के कगार पे आइ गवा है। हाँ। तो डॉक्टर कहत रहे कि 7 लाख रुपया लागी ऑपरेशन के, तब वो जाके बच पइहैं ना, उहो 4 दिन के अंदर। अरे यार, तब तो तू गरीब दुखिया आदमी, 7 लाख कहाँ लइबो यार? वह बाबू यार, आए ना तोहरे लगा हो तो तू दे देते यार पैसा, तो बाद में ले लियो हमसे। अब देखो बाबू, पैसा तो हमरे ना है, जनते हो। हाँ। भाई का सऊदी भेजेन, हाँ। वही वीजा पासपोर्ट में लाग गए पूरा पैसा। तो यार कौनो जुगाड़ करते, जौन गन्नवा बेचे हो ओम्मा में की दे डारो यार। अरे बाबू, खतवा हमार होल्ड चलत है, पैसवा जौन आवत है निकरत है, ये ना कहाँ दे दी तुहैं? अरे तो यार चीज गहना बेच के अपने घर से दे दो, जब हमरे होई तो हम तुका दे दे, फिर तू वापस ले लिहो। अब हमरे चीज गहना पहना तो ना जानी थे बाबू, लेकिन यकीन एक बात कही तो बुरा तो न मनबो? नाहीं, बुरा काहे मानब? बगलिया वाले पुरवा पहिया जौन बिलान दसवा ना है, हाँ, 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 हाँ। उ सुतही पर रुपया दियत है, तो ना हुए तो चिजिया गहनवा धई के वहीं ले लियो पैसवा। अरे यार, हमरे चीज गहना कहाँ है यार? तो पूरा दब बेच बेच के तो दवाई करवा डाल, पहले पता ही नहीं रहा कि ट्यूमर है पेटवा अब में। देखो बाबू, हाँ। वो पैसा दी तो टाइम पर दी, इतना दिन का टाइम लेबो ना देबो, हाँ। तो ओकर संती कुछ तुहैं धई ली तुरंत। अरे तो हम चीन्ही न जानी, वो हमें न चीन्हे न जाने, हम ओका चीन्हित बाटे, तू हमें ना जानत है ना, तो कैसे हमें दे दी भाई इतना रुपया? अरे ओकर जिम्मा छोड़ो, हम लीत हम तुहैं देवावे जिम्मा। पक्का? हाँ, पक्का। तो यार बहुत बड़ा एहसान आपके हो यार, अगर ई जिम्मेदारी ले सकत हो भाई। लेकिन यार। एक बात बताए दीत है, का? अगर पैसा टाइम पर न लौटायो तो फिर तोहरे लिए ठीक ना है। महीना में जैसा गन्ना बिकान पूरा पैसा भुगतान कर दे भाई, उनके मुंह पर मार दे ले जाए के। हाँ तब ठीक है, चलो। तो एक काम करो, चलो दवाई दो यार। चलो। चलो। आओ बाबू आओ। ओ बिलान दास, अरे आओ बाबू। का हो भैया? तुहसे नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते। बताओ। अरे पैसा उधार को थोड़ी हम देबे। अरे बाबू, बहुत खास आदमी हुए। हाँ। मतलब तोहरे ये पड़ोसा में रही थे भैया ना, तो जैसे ये बाबू बतावा रहे कि आप सूद पर पैसा देत हो। हाँ, तो सुतही दीत हम जानी उधार मांगे। ना, उधार नहीं मांगा ना, बाबू बताए कि हमरे बाबा के पेटवा में ट्यूमर हो गवा है ना। हाँ, हाँ। तो डॉक्टर कहनी कि 3 दिन के अंदर अगर ऑपरेशन न करेबो तो पेटवा में फूट के जहर बनाई ली। कितना उम्र के? अरे होइहैं लगभग 60-65 होइहैं। तब मर जाए तो का करे उधार पैसा उनके पीछे अरे पड़े। नहीं यार, हमार बाबा हुआ ऐसे कैसे मर जाए जब दुनिया बतिया ई है ना, वह रहे रेलवे में, तो है रिटायर, 16-17 हजार महीना पावत है। तो अच्छा, पेंशन पावत। हाँ, तब मर जाए तो कुल हमार चला जाई। तो यही जुगाड़ में हम हन। तो देखो भैया, दीत तो हम सुतही पैसा, हाँ। लेकिन ओकर ब्याज लागी। अरे बाबू, तू ओकर टेंशन बिल्कुल नहीं छोड़ो। बहुत कितना चाही तू? हमें चाहत रहा 7 लाख रुपया। 7 लाख? हाँ, 7 लाख। घर द्वार बना है तहार? घर द्वार है, हमरे 14 बीघा खेत है, बगिया है, आमे का है। काव करत हो बिजनेस में? किराना की दुकान करेन बाबू। अच्छा, अच्छा, बड़ा है कि छुआ है? अरे, होई कम से कम 6-7 लाख के दुकानियो हमार। अरे, वका कुल्ला का ले देखो। अरे भाई, हम बिना पूछे कैसे पैसा दे दी, दई ना अरे, हमार जिम्मेदारी है, पैसा हम देबो ही ना देहे तो। हाँ, तो हम तुहें जान के दी थे, हाँ। कहते एक दो चक्कर तुहें दिहा रहे ना। हाँ। तो जैसे उन्हें हम दिए, लेकिन तुहें जानी थे, तू जिम्मेदार हो। तो भैया, जैसे टाइमिया कितना दिन के लिए वो? कितना दिन के लिए तुहें चाही? हमें चाही भैया 1 महीना के लिए। 1 महीना के लिए? हाँ। तब जैसे 7 लाख लेबो, तब 9 दिए के परी। 9 लाख? हाँ। बिल्कुल पक्का, एकदम 9 ना, 9.5 ले लो, लेकिन हमार बाबा ठिकाए गए बाप। तब का, तब ले लियो, अब का करे? बस। लेकिन भाई, तू ही जिम्मेदार हो। अरे बाबू, इतना बढ़िया। जान लो, हम तुम्हें दीत है। हाँ, अरे, ठीक है, जान लो, हमार सगा भाई हो, यक्के थरिया में खावा जात है, यक्के गाड़ी हग्गा जात है भाई, इतना जान लो। यक्के गाड़ी कहाँ हग्गा जात है? अरे, बात के बताई थे, कहावत तू। हाँ, तो यही में रहो, तो तू ये इनका संते तू ही चला जा। नाहीं, वो बात ना है, जैसे कि यक्के साथे रहा जात है, कहूँ आवा जावा जात है, तो साथे में घूमत टहरा जात है। तब जैसे अबहीं नगद नाहीं धरे रहन हम। हाँ। आपन अकाउंट नंबर हमें बताइ दियो, हम ट्रांसफर कर दिए। मोबाइल लिहो, लाओ लिख। हाँ, ये में लिख दियो। अब बैंक में जाए के ट्रांसफर करवाइ दी। हाँ, थोड़े जल्दी कइ दियो बाबू। अरे, हम वहीं जाए थे बैंक को, चार जन का और तो दिए है। अच्छा, अच्छा। ले बाबू, यही हुआ कोड नंबर है, आईएफएससी कोड लिखा है नीचे। बस, बस, जाओ, बस जाते रहन बैंक। अब ठीक है बाबू, चलिए से जल्दी भेज दो, काहे से कि आज ही हमें लेके जाए बाटे ऑपरेशन करावे। हाँ, ठीक है, अगर भैया जो कहूँ ना दे पैबो, तो ये जिम्मेदार है ना? अरे बाबू, हम जिम्मेदार, हम काहे टेंशन लेत हो? ठीक है, ठीक है, चलो, जाओ, जाओ। चलो बिल्लू। कहन कि बालू पर बोरा बहाए दियो, लेकिन नाय माने घर वाले, कुकुर माइन पूरा बालू छितराए दिही सारे। हट। का हो बिल्लू भाई, का हाल? और बाबू, का हाल चाल है? बढ़िया लागत है, घरा बनवाए डरबो। अब घरा छते बाकी रहा तो हम कहन कराए दी। नहीं, नहीं, लदुआई लो, बरखा क महीना आवत है ना, तो स्विमिंग पूल बन जाई। हाँ, हाँ। हाँ। अच्छा, ये बताओ, जौन पैसवा लेके रहा, कुछ दिहिस उहिस कि नाहीं दिहिस? अरे, वही कहती तो आए ना तोहरे लगा भाई, कि जैसे एक महीना होइ गया आज, हाँ। तो का चलो पैसवा देवाई दो। अच्छा, ठीक है, तू ओकर टेंशन ना लियो ना। हाँ। पैसवा हम उनसे बात करके, कुछ दिहिन कि नाहीं, पहले बताओ। कुछ कहाँ देहे भाई, 7 लाख लिहा रहे। अच्छा। 9 हमार हुआ था, 9 लाख देवाई दियो, जैसे 2-4 हजार कम देहे तो कौनो बात ना है। अरे, कुछ नाहीं दिहिस एकदम में? कुछ नाहीं दिहिस भाई। बहुत चूतिया आदमी है, एक महीना कह के लिहिस रहा, अब देखो इतना दिन बीत कुल हमसे ना बतवा बाबू, हम तुम्हें जानित है, जान लो तुम्हें दिया, हम तुहसे मांगे आए हैं, हमार पैसा दे दियो। ए तो बाबू टेंशन न लियो ना, उनके घर हम जाए के अब्बे जाए थे बात करब, वो लाई पैसा तुम्हें सजा बरे पहुँचाए। तो उनके घरा जाओ, अकाउंट नंबर हम पता है तुहका हमार, हाँ। 20 चक्कर देवाए हन। हाँ, हाँ। जाए के ओका ट्रांसफर करवाए दियो अब्बे। अरे तू टेंशन न लियो, हम जाइत है यही लागे। काहे से कि हम बिल्डिंग लिहन है वहाँ लखनऊ में। अच्छा, हाँ, कौने जगह ही लिहो है? 13 करोड़ के लिहन है, तो हमें पैसा के बहुत जरूरत है। अच्छा, अच्छा। यही गोमती नगर में लिहन है भैया। ठीक, ठीक, तो हम चली थे। हाँ, जाओ, जाओ, ओका फट से करवाओ तो। ये साले का बुलेट ले आन है, एक महीना हो गया, जैसे पटीदार लोग के इतना गांड जरे लाग है कि का बताई। ऐसा लागत है जानो कौनो सोने का खदान खरीद लिहन है हम। ए, ये बताओ हो। का हो? पैसवा उनके काहे नाहीं दिहो? केकर पैसवा? केकर, भूल गयो, दिना जब आए रहा गोड़े गिरत रहे हो। हाँ, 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 पैसवा। ई गड़िया केकर हुए हो? मंगनी उंगनी हुए केहू का? तार दिमाग खराब है, जौन पैसवा 7 लाख लोनवा लिहन ना, अच्छा। कर्जवा, हाँ, हाँ। वही से तो लइके आए ना बुलेटवा। सार, कर्जा लौटावे के दाऊ तोहरे पैसवे नाहीं है, अउ गाड़ी ले आयो तू। तो भैया, हमरे बुलेट नाहीं रहा, सबके बुलेट लेके चलत रहे, तो हमहू खरीद लाए ना ठू। अच्छा, ई बताओ, उनका पैसवा देबो कि नाहीं देबो? हमरे भैया नाहीं है, जौन पैसा रहा बुलेट खरीद लिहन, और जौन पैसा बचा दुकानी भर्ती लगा। यक्का कुल परपंच हमें ना सुनाओ, छोट मोट रकम नाहीं लिहाओ, 7 लाख लिहाओ, समझो? तो जिम्मेदार तू रहे हो ना, तू आपन जाके बतवाई लो कि भैया हमरे नाहीं है। जिम्मेदार भयन हा, कुछ भरोसा कइके तोहरे ऊपर, वैसे नाहीं भयन, समझो? तो का करे भरोसा करो रहा, हम कहे ना कि कइ लियो, आगे पीछे तू का सोचे के नहीं चाह रहा। जुतवा मार पे याद है। लगाई जुतवा ना तो अब 20 जूता हम कनपटियाई बब्बा। आए रहा वही दिना कहे रहा 7 लाख देवाई दो बाबा, हमरे हुआँ लखनऊ भर्ती है उल्टा। क्या बाबा? हमरे बाबा है ये ना, हमरे बाबू मरे 10 साल होइ गवा। तो एकर मतलब सार तू झूठ बोलत हो। तब और का? पैसा देबो कि नाहीं ना बताओ। कैसे पैसा? हमरे पैसा वैसा नाहीं है। अरे कलरिया बे चाट मार बे, याद है जी तोहरे पैसा, पैसा। ज्यादा दिमाग ना खराब करो ना, तुसे पातर नाहीं मुते थे, एक झापड़ी मारे के बाद में मुत मार छल ले देनी। ई कुल हम नाहीं त पैसवा ना देबो तो हम जाइते यही लागे उनके घरे और थाना पा। जाते हो ना, ब्याजी का पैसा पे यहाँ थाना पुलिस करबो, उल्टे पियला जाबो कि तोहरे इतना पैसा कहाँ से आवा? भैया सुनो तो बताई, गड़िया ही छोड़ो और तू चलो पहले उनके घरे। हाँ, मैं उनके घरे का करे जाई? तू लिहा, तू कर जिम्मेदार भेरो, तू जाओ, मतलब बतवाओ। भाई निकार जुतवा मारा, भूल जात हो भाई दिना, तू यही से कहा थे केहू के मुँह में मुते लायक नाहीं होता उनके। तो का करे मुतिस रहा रे, हम कहे ना मुत। यक्का कुल हमें ना बताओ परपंच, चलो उनके घरे तो बताई लागी। हम ना जाब उनके घरे, जाओ। कैसे न चलबो तू? दिमाग ना खराब करो साले, नहीं कि हम ना जाब, हम ना जाब तब का रे, हम ना जाब तब का रे। तुहे हम बलाए लेके आई थे तोहरे घर ही, चलो तू। हाँ, तू जा बलाए लेके आओ, जाओ। बड़े क्या है, लिबिर लिबिर पिए ले हो, अपना जिम्मेदार भेरो तो जाओ, तू मरो सार, हम का करी? हम तो जाई थे बुलेट से नहीं टहरे। बताओ भाई, भैया जी से नाई सार, मैसेज नाई गिरा। अब बताओ, हुआँ हमें दियब जरूरी है। हेलो, हेलो, हेलो। हाँ भैया। कहाँ हो, पैसवा अबहीं ना आया बा? अरे हम तो घरे हन अपने। तो तू घरे का करत हो भैया? हियाँ हम अगोरित, हमें पैसा हुआँ भेजे का यार। अरे ओकरे घरा हम कल्हिया गए ना है ना। हाँ। तो उ सार पैसवइ दिए, नमवा नाहीं देत। देखो, हमसे देखो, बकचोदी ना बतुआओ, बस हम तुहें जानित है, हम तुहसे हगाई लिए, पैसा का बताइ दीत है, हमें बहुत जरूरी है। अरे तो बाबू, हम जिम्मा भयन हा, जब नाहीं दिए तब का करी, अपने लग से लाइ दी पैसवा? हाँ, तो तू अपने लग से दियबो ना, तू कहे रहे हो कि वह ना देहे तो हम दियबे। अरे तो केउ कहि दिए बस, तू का हकीकत मान लेबो? हाँ, हम माने, अगर नाहीं देबो तो हम एफआईआर दर्ज कइके तुहें तुरवाइ देबे का, जान लियो। ऐसा कुछ ना है, कुछ ना कर पइबो, एक काम करो ना, देखो, फालतू बात ना बतुआओ ना, आदमी लगा गोड़वा हथवा तुरवाइ देता है भाई, हमें तू जानो नाहीं हो। यका कुल हम नाहीं थे, वो तो या तो अपने घरे बुलाओ या तो उनके घरे चलो, बात करो। हम कुछ ना जाने, तू ही जहाँ कहा उन्हें जहाँ बुलाओ, जहाँ हम चलब, हमार पैसा चाहिए बस। अब वही ना देहे तो तू चलिए अब। तो ठीक है, उन्हें हम बुलाई थे एक जगह ही, वहीं तुम आओ, सामने सामना होइ जाए। हाँ तो बताओ ना, कहाँ कहाँ बुलाओ तो वहीं आई हम। जवन बसवा ना है धरिया। हाँ। बसवा के गमक लगा, यहीं आओ टंकिया के। ठीक है, आई तो रुको। हाँ। हरामी सारे पैसा ले लें तो पैसा खाए लें, दियबे ना करिहें, अब्बे मुँह मूतित है। भैया, तना हमरे पास टाइम ना है, ठीक है? अरे तो आवत हुई भैया, टाइम लागे तो तोहरे निहायत के सत्यार ना रहते कि एक फोन करो, कुकुरो निहायत हाफत चलावे। कुकुर उकुर हमें बनावे ना का बताए दी बाटे, समझ में आवा? अरे एक एक भात चुन चुन खाए वाले आज बड़का अमीर लड़ाऊ बना है। बकचोदी ना करा करो। लाओ पैसा लाओ। किस पैसा भैया? कैस पैसा? हाँ। सार हमसे उधार लेहो रहा तब भुलाई गयो? तो हम ले ना, ये दवाई ना इनसे लियो ना। कुल मिला के हमें पैसवा चाहिए हो 9 लाख सूद सहित। हमरे पास ये फूटी कौड़ी ना है कि हम दे देबे एको रुपया। तो तोहरे मुँह मूत मारबो, तू हमार पैसा काहे दबाई रहे रे? जब तक ना पैसा देबे कि नहीं रे? हम कहाँ दे दी साले, जब हमरे हैया ना है रे। अरे सारे, तो हमरे पियन फरस है जोन तुहें लाइ दे दियन है। हाँ, तो चाहे जहाँ ले हमें 9 लाख रुपया दियो, चाहे जहाँ दियो, गांड मराई दियो, हमें दियो। पैसा बुलाओ, हमरे का पास कहाँ पैसा है? बुलेट से भैया छोड़ दो ना तो पटकत अरे, छितराई जाबो। बुलेट, बुलेट कब लाए हो? वही जो भैया तुझसे पैसा लेना, वही तो बुलेट वाले हन बात है। ऐसे अभी हम लगा सारे का इस दिन मर जा हरामी साला कुत्ता। तो हमें बुलेटवा दे दो और बाकी पैसा दे दो। ना तो बुलेटवा काहे दे दी? हमरे ना होता खून ले जाके लड़ाई दे, पियल देब हम, झेली हम। ना तो कब्जा अपने नामे करा कब्जा अपने नाम कराई ले भाई। ना हम बुलेट ना देबे, बुलेटवा करती तो तोरा जाल हम कुछ उनसे ना बतवा सार, हमार पैसा दियो ना तो देखो। अरे हमार पैसा दे रे। हम कहाँ लाइ दी रे? बहुत लाइ दे, गांड मराइ दे यार, हमरे पीछे पर है चार दिन से। जानो ये जाने, हमसे कौनो मतलब नहीं, तो सब लड़ो। हम पैसवा नहीं देबो तो हम ऐंठ देब, तू चला जाबो, इहो बताइ देते, थपड़े थपड़ ना यार, काहे हमरे जू के जान पर हो, चार दिन से। यार, जब हमरे हैया ना तो कहाँ से लाइ दे दी भाई यार? चार दिन से खाना ना खाई दिए थे यार, गाड़ी में डंडा करे है, पैसा दियो, पैसा दियो। अब वही वस के यहाँ हम सही सही कहे, हम एक ठो बांस धरे हन तेल लगाए, सार सही गणियम डंडा काम कर भाई, 2 बीघा बेच के इनका पैसा दे दे, छुट्टी मिले यार। ते आपन बेच दे नए नगर वाली दुकनिया। हम काहे बेच दी बे? तो दियो ना यार, जब 9 लाख लिहो रहा, भूल गयो 7 लाख। हम ना देवे पइबे, हमरे पास पैसा ना है। कुल हम नहीं थे, 9 लखवा दियो, बियजिया सहित हम मैं ना देबो तो तोहरे घर पे हम कब्जा कर लिए, बेका जाने रहो। कब्जा कर लियो, हम तो बहुत बढ़िया वकील जाने थे, वो तो मतलब तो भाग सारे निकल हरामी कुत्ता साले। जब ले रहे तो दियत काहे नहीं हो सार? तो हम, तू इनका जानो ना, ये हमें जाने, हम इनसे निपट लेबे। हमार पैसवा कौन मेर मिले का, हमें कौनो मेर बताओ बस। पैसवा इनका, इनका गाड़ी भैया लियो। देखो, हम सीधा बात बताई दी। हाँ। अब हम 10-15 साल ना देते। अरे यार, 10-15 साल यार, तो हमें काल्हिन काम है भैया, प्लाट हमें लिखावे के, जनते हो। दे दे यार, ना करकच कराओ। अरे तो कहाँ से दे दे यार, हमरे लहसुन गाड़े के सही पैसा नहीं बाटे भाई। तू चाहे जहाँ दियो, गड़िया दियो और चलो अपन दुकान लिखो। अच्छा, अब दुकनिया लिख देबे, हमरे उनके बाबा के नाव दुकनिया बाटे। तो सारे काहे पैसा, काहे पैसा, काहे पैसा लिख रहा हरामी साले नहीं का? अब ई सार काहे, काहे पैसा देवाई रहा रे कुकुर सारे? आई गयो अब तो मुँह मूत मारब सार। अरे 25-30 जन का देवाए नहीं, हमरे बोल नरचट्टा एको नहीं मिले रहा इनके निहाई। ना तो हमार 9 लाख, हमार सारे वही दे दे, 7 लाख दे दे। 7 लाख में 3 लाख लिखो तो बात करो भैया। तीन काहे ली सार? तीन मने हम सूद पा वो का कुल छोड़ो, दुकनिया बेच के पैसा और दियो, गाड़िया हमरे ले जाइत है आज, जब पैसा देबो तो गाड़ी ले जाए। अभी धरिया का देखो तो लाड़ देखत हो। ना, हम गाड़ी हमें ना ले जा पाए। हाँ। हाँ, तू हम गाड़ी काहे ले जाओ, ओकरे ना हो सार पे एफआईआर कर दी, पियाला जाई हम। हाँ, हम तो चाहते हैं लेके जाओ, बजुरता, बजुरता फंसवाई दिया, बजुरता। हमें कुल मिला के तुहसे पैसा चाहिए, अगर ना देबो पैसवा, तो तुम्हें हम दगवाई देबे सुपारी दे के। एका जाने रहो। एक मिला गुंडा जानी थे, बहुत बढ़िया सूट करत तू सार हमें ना बताओ बस, तोहरे दोनों जन का ना दगवाई देन ना, तो कहो, पहले यही सारे दगवाए, पहले तुहे दगवाइबे, फिर इन्हें सार का दगवाई, फिर इनके बुलेटवा में आग लगाइबे, फिर इनके घर पर कब्जा करब, तोहरे कर तू देख लिहो। अब हाँ, हाँ, जाओ, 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 जाओ। हरामी साले कुत्ता। साले पैसा देबे कि ना रे? हमार पैसा दे। हम ना देब रे। तोहरे चलती कुल हुअत सार, ना देवाई होई तुहे तो ना ई हुअत सार। हियाँ बताई, अब तू सार चुपाई मार के निकर जाओ ना तो पटकब जुरते छितराई जाबो सार नहीं के। अरे हमसे ज्यादा दिमाग लगावे, लगाइन दिमाग मारेन गाड़, अब मरो सार, हम तो चली थे आप नेपाल घूम टहरब बुलेट से नहीं। साला अब आजकल केहू के ऊपर भरोसा करे भर का ना है। एकरे सारे के ऊपर हम पता नहीं कहाँ भरोसा कइ लिहन। ना 7 लाख रुपया देवाई दिहन, मारिस गांड मार लिहिस। अब कहाँ लाइके पैसा हम दी? चली हमहीं बर्बाद भएन।